चल भैया, चमकाइ दिहन बढ़िया तेल पोत के साइकिल। अरे का रे बउरहवा हौसिलवा, अरे ई तोका करू क तेलवा के कहे रहा साइकिलिया में नावे क रे? तब तो हम हेर हेर मरी थ, नाई मिलत है, सोची थ कहाँ चला गए। अउ खबरदार से अपने फुफ्फा क साइकिल तू अब लइके कौनो ओर डोलेव ना, रोज पंचर कइके लइके आवत बाटे, ना पंचर चेक कराव, ना हवा भराव, मने बताओ। अउ ऊपर से दहिजरू तोहरे अकिल नाई है, तू करू क तेल नाई नाई बैठत हो साइकिली में और जाम होइ जाए। अरे बुआ, फुफ्फा अपने कहिन है कि तेल वेल नाई दियो, तो हम कहेन अब तेल इहे हुए, तेल और कौन तेल? जवान जुवान होइ गयो, अभिन तक कुल तुहे पता नाई है कवन तेल साइकिल में परत है नास। अच्छा चिल्लाओ ना, लइ जाई था, धई आई था। धै ना आओ, ला हम्मे दियो, हम लइके जात हई, और जाई के खेते में खाद नाइ आओ। ओहो, का रे बुआ, खामखा ही परेशान करा रे। फुफ्फा कौने दिन रात कत्ती बचा है, ये अभी जवान है, हाँ? फुफ्फा से कह दे बुआ, खाद वाद ना आवे, हम ना अभी खाद वाद ना आवे सीखे ही खेते में, छरछराए लागी गोड़ वोड़। दुइ दुइ तीन तीन अजूरी एक एक बान पर झोंक दे, बस पियराए जाए उल्टा। जाओ दहिजरू, तू अभी खदियो वदियो नावे नाई सीख्यो, काव काव अकेला कई के मरा। वह तुहे कहे, तुम नहीं कहो, हमार तो हिम पित को बढ़ा रहा था। ओ देखो, तेलवे भुलाई गई ले जाए, और कहत रही, "ला बाबू पकड़ा लिहे जा।" ए, हमरे गलती है, चलत के दिहन नाई। काव हो, का करे यहाँ बुलाए हुआ हम? हे तनी सुनो तो, 350 रुपया दे दो तो। हाय रे बाप, अरे यार, कहे सुने 50 रुपया तो मिलते ना है, 350 रुपया तू का करबू? अरे तू तो है झूठा, हम ई सब फालतू बकवास मचावा हालो का, हैं? अम्मा हमार कहा थी, "खाद ना है, खाद ना है, खाद ना है बहिनी।" अब हम दियो बाऊ चाहे जैसे है, खादी का दाम। हम अपने खेत में खाद डराए दी, बापा हमरे अलग बेराम है, भैया हमरे अभी ताजा बम्बई गा, अभी नौकरी ना चाकरी पा है, दोसन वोसन लगे खाद डुडवा था बम्बई में। अरे यार, यस काहे बोलत हू? प्यार किहे ही तुमसे तो अब कौनो ब्योंत करबे करब। हाँ, तो झट से कौनो ब्योंत कराओ, जानो कि नाई? हे यार, अरे एक चीज हमरे दिमाग में बहुत बढ़िया सूझा हो। अरे जानत हियो, अबहीं कल ही एक बोरा खाद हमरे बुआ मंगाई हैं, जानियो, और हमसे कहीं कि ले जाओ खेतों में ना आया, हम कहन बुआ हम खाद वाद नाई ना पाए, हमार गोड़ वोड़ छरछराई, कह दे फुफ्फा ना आया। सोची था ना यार कि 350 रुपया मांगब तो घर में हो जाई महाभारत। उहै खदिया अब पहला तोहरे खेतवा में नाई दियब। अब चल के कह दी था कि बुआ रे जाई था खेतवा में खदिया बोए अइबे। लेकिन यार हम तोहार खेतवे नाई चिन्हित। अरे हम वहाँ रहब ना, हम वहाँ आई जावे, आई जावे हम वहाँ। ओकरे बाद बताई दे बस हमरे खेतवा में नाई के बस भाग जाओ। तब चलो तब गठिया यार, हाँ? जाई था फटाक से साइकिल उठाई था, खाद लादी था, पहुंची था खेत में। हाँ, हाँ, जल्दी करो, जाओ। हे, तुम जो कह दो तो चांद तारों को तोड़ लाऊंगा मैं, इन बहारों को, इन घटाओं को छोड़ लाऊंगा मैं। ए फुफ्फा, अरे लाओ खदिया हम डारी आई। अरे मने तू तो अपने बुआ से कहत रहो कि हम खाद वाद डारे जनते नाई हई, गोड़ छरछराई, दू दू तीन तीन अजूरी एक्के बाने कुरई देब, धनवे जर जाई। अरे फुफ्फा लाओ, ओतना हम बुआ से ऐसे कहि दिहे रहन, अब खाद डारे में कहूँ विद्या पढ़े का। लदाए दो ना फुफ्फा ही साइकिलिया पर, हम लइके चला जाब गावत बजावत। आओ अच्छा। बस बस फुफ्फा, अब कांखे पादे के जरूरत नाई है, होई गए, रहे दो। अरे अरे बाबू, कठरो लिहे जाओ हो। अरे रहे दो फुफ्फा, कोनो कठरो के जरूरत नाई है, बोरवे से नाई देबो, नाई तो आइब दोबारा लिहे जाब। रहे दो, अच्छा अब हम लइ आइब। ये तो सर फुफ्फा ही तो फंसाई दी। अरे फुफ्फा, जब तुहें लौही के रहा तो तू बोए ना देते हो, जौने नाते हमरे तुहें देख कर दुख दरिया जागा कि मने कहाँ जइहें फुफ्फा हमरे, लाओ हम ही डारी आई जवान जुहान हई, तो कठरा लइके तू काव खेते अइबो, लाओ दियो कठरा, ले जाई हम। हाँ, लियो, लियो। हाँ, हाँ, अब ठिकाए गए के ऊपर धई दिहो। और झूठो आयो आयो ना फुफ्फा परेशान होए कत्ती। नाही, का करे बे, डार दिहो तू। सरऊ लफंडू। अरे, ऐसे काम धाम करे सार सीख ले तो कतना नीक है। कान कौने वर्ष सूरज उदय होई गए कि ये तैयार होई गए। काटी अंगुरी मूते वाला ना हो, लेकिन आज मूते तैयार होई गए। कोहो मने खेतवा चिन्हत हूँ तोहरे हुए? हाँ, हाँ, हमरे हुए, तू ना हो। अरे बुआ, ई का रे, ई खेतवन तक कैसे आ गई? अरे, ई तोरे दादा खेत हो रे, केकरे खेतन तक खदिया डारत रे? आय, अरे बुआ, अपन ही खेतन तौरी है, और केकरे खेतन डारब? पकड़ का ऐसा कनवा गरमा दे, सही हो जाए, और मोचा भिड़ाई बब्बा। अरे बाप रे बाप, कहो ना दादा, ई ढकलुआ खेतम खदिया का करे बुआ, बतबा ई सार। हाय रे बाप रे, लाओ हम भाग लेना है, हमहू झटियाई हैं कुल। उनका तो मार के बुआ मुँह फोड़ दी। अरे भला भा तू एका निहारत हो, एका एक मुक्का मारे न कर गल कबे फूट गए। होका, होका, होका पकड़ो, होका, होका चुरकहिया का, चुरैलिया का। अरे रुक, रुक रे, रुक रे। हाँ, देखो कैसे भागली। देख ले फुफ्फा, खाद बोवे की है सजा हमें मिला है। बुआ एक मुक्का हनी के मार दी। अरे तो ससुर को केकरे खेत में डारत रहे हो? अरे फुफ्फा, मने हम बौरान है, अपने ही खेतन तो नावत रहन। दहिजरू नहीं का, तू अपने गरल फरेंडे खेत में खाद बोवत रहे हो, और कहा तो अपने ही खेत में नावत रहन, तू खेत नाई चीन्हत हो। अब देख लो फुफ्फा, हम नाते बाते में बुआ के यहाँ आया है, अब हम खेत चीन्ही थे सुतारे। अरे नाई जनते हो, अरे हम जानत रहन, हम सक्का होई गए कि काल ही कहीं हमरे खाद नावे नाई आवत बुआ, दो तीन अजूरी एक्का बाने में भर दिया, बस धान जाई पेराए। ओकरे बाद का कहा था कि हम चली बुआ के जने हमार गोड़ छरछराए, तब्बे हम आपन दिमाग लगाया कि कैसे सुन लिहिस, कैसे तैयार होई गए। मने तू का जानत हो, तोहरे फुफ्फा आए हमरे लगे, कहत हैं हौसिल्ला गए खाद बोवे। हम कहेन दादा, सुनते बौरानेन कि ऊ कैसे खाद बोवे चला गए, अभी कलिया कहे हमरे नाई आवत है। तब तक हम तो पिछुआएन। का फुफ्फा, फंसाए दिहो? अरे मने हम का फंसाए दिहन, तहार बुआ इतनी सातिर खुदे ही।